के दायरा में आइ जावा जाई। सही बात है, चलो सब। ओ ललका का बहिन लोग, ई कहाँ बगिया सगिया में घूमत रही हो? ई पलटुआ। कहि देबा अम्मा से कि आजी का दइ आओ। तब चलो, तब ठीक है रे बाऊ। अच्छा आजी, हम चली था ना तनी। का हो ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़ा नात बात जुटावत हू अबकी तू चिरकहौ बियाह में। अच्छा ललका भौजी, तोहरे चाचा का बिटिया में हुआ दोनों नहीं? देखत ही बड़की जिज्जी, कैसे पलटू भैया अपने बाती से पलटत है दादा। गजब इनका नाव यही नाते पलटू धरौलो रहा। मने यस जान का अनजान भा है, ये नाई जानत है कि हमरे चाचा के बिटिया दोनों हैं, ये हमेर जान का अनजान बनत है। अरे दादा, हमसे एक बाजी ऐसे एक है, फोन लगाए रहे बम्बई से ती, कहा कि ललका भौजी से कह देती हमार बियाहवा कराई देती अपने चाचा के बिटिया से। हो जिज्जी, तुही भरे से नाई, यह पलटू भैया समनवे खड़ा है, कौनो नाई है, जौन कहब तौन मुँह पे कहब और साफ बोलब। हमहू से एक दाई कहे लागे फोन या पहिया कि ललका भौजी से कहती नाई, अपने चाचा के बिटिया से हमार बियाह कराई दिया। अरे भौजी लोग, तोहरे लोग तो जौन गुट्ट बनाई लेलू, मने हम कौनो भिखार हई, 50 बीघा हमरे खेत है। अरे पलटू भैया, अपने गिरेबान मा झाँकी के देखो तनिक भर तू, कहाँ तू करिया और कहाँ हमरे चाचा के दोनों बिटियन का देखत हो, कितनी सुंदर स्मार्ट ही, पूरे गांव के लड़के पीछे पड़ा है जब से देखिन। हाँ दादा, रंगो रूप अपन नाई देखत है कौन मेर है। और कहिया आया हो पलटू भैया तू? भौजी अभी आजे रतिया में आयन है। अच्छा ये बड़की भौजी, अच्छा जौन तनी हट्ठी कट्ठी मोट टाट देखाथी, उ कुमकुमवा हो नहीं? अभय बउरहा, जौन हट्ठी कट्ठी मोट टाट देखाथी, ओकर टुनटुन नाव है, टुनटुनवा हुआ है। और जौन पतरखी चिमिरखिया यसी बा, ऊ हुआ कुमकुमवा। हे हाँ भौजी, हमरे दिमकवा से उतरि गए रहा, बड़े दिन बाद आई दोनों ना। अरे पलटू भैया, अब ललका के बड़ी बात आवत है। पहिले गाँव देहात में दोनों बिटिया रहत रही इनके चाचा का। जब से वह दिल्ली रहे लागे लइका, तब से बड़ी स्मार्ट हो गई दोनों। हाँ भौजी, हमहू जानित है, जब हम बम्बई रहत रहन और बिचवा बिचवा में आई, तो इन्हन दोनों समीज सलवार पहिन के ही गाँव में ओढ़नी मुड़े धरे घूमा है। हाँ, तो वह जाने रहो, अब बड़ी भौकाल मारत ही ललका। कवन सलाह करती हो बड़की जिज्जी पलटू भैया से? अरे कनवा में फुसुर फुसुर होत रहा, हमरे लोग के समनवा नाई कहला का? अरे दादा, का मने कोनो चोरी लाग है? यह पूछत है पलटू भैया कि टुनटुन किया हुआ, कुमकुम किया हुआ, तो हम कहन जो है, जौन हुए तनी जुआनी है, ढेर हट्ठी कट्ठी है, वह टुनटुन हुए, और जौन दुबरहिया ही, उ कुमकुम हुए। ये दादा, कहो पलटू भैया, तू भुलाए गयो का नउआ हमरे दोनों बहिनियन का हो? हाँ, चार दिन करती सहियर मा चला गए तो भुलाइन गए। हम तो नाई भुलानन, बड़े अच्छे से चीन्हित है। तू चीन्हत हो टुनटुन दीदियन है? और का, चीन्हित तो हइया है, मोटू मोटू कहा जात रहा, और ये पेड़वा पे बैठी के वो खेलत रहे, जौन गोड़वा छुअल खेला जात रहा, का कही जात है कुमकुमवा? का जनी कानी का कही जात रहा, टुनटुन दीदी भुलान है। हम तो जानी नाई चिन्हबू दोनों जनी। चीन्हित है, चीन्हित है, हमरे लोग मोटू सेठ सड़क पर लेट, आई गाड़ी फुट गया पेट, तुहा कहत रहन हरदम। हाँ, हाँ, हाँ। हे टुनटुन दीदी, अरे कैथुआ आवत है, कैथुआ। जब हमरे लोग छोट छोट रहन दीदी के यहाँ आवा जात रहा, तो कैथुआ बगियो में खेले नहीं हमरे लोग के सथवा। सही रे, अब की ढेर मनई से मुलाकात होई गए। हाँ टुनटुन दीदी, अब मुड़वा उठा के देखे, ये बेरिया आवत है। हे हाँ, ये ललकी दखिनहिया। अरे दादा, आम लिहे खड़ी ना रहो, ओका धरे मुड़े पर नाई काम चली। चल के ओका छिल छाल के दादा अचार खटाई डारो। देखत हो बरखा नेउधी दीन दऊ बाबा फिन से। हाँ जीजी, जान परत है मने दादा असाढ़ लाग गए। चल बेरिया टुनटुनवा कुमकुमवा तो ना। आ जा ललका जीजी, तू बौरानी हो, जवान जुहान बहिन ऐसे बगिया में छोड़ के चली जाबू? हैं? अरे जीजा के यहाँ ही, अब गाँव में देवरन का कमी नहीं है। डोरा डायरेक्ट देखा थी दाँत चियार चियार खड़ा है पलटू। ले चलो साथे, अब घूमी भाई बगिया, घरे ले चलो। हाँ रे, सही कहा थे। चल रे कुमकुमवा टुनटुनवा। काहे दियो ललका दीदी का टुनटुन दीदी, अभी नहीं चला जाई। अरे जबरदस्ती करिहे तो चलही परी। कुछ नहीं कह दियो, अभी घूमब। अरे हमार टुनटुन दीदी, कैथू आवत है मिल्ली। अच्छा, तो ई माजरा है, अभी तो कैथू भुलानियो नहीं। अरे तो 4-5 साल पर दीदी के यहाँ आवा गा है, और कैथू भए, पलटू भए, इनके लोग का कैसे भुला जावा जाई? ललका दीदी तू चलो ना, हमरे लोग का कहूँ बाघ नाई लागत है, अब बटहर घूम के आइत है। छोटइये से यह बगिया में खेलत उलत रहन, कहूँ डरात है? नाही साथे चलो, चाचा कहे रहे फोने पर हमसे कि कहूँ घूमे टहरे ना दियो, बड़ी घुमैया ही दोनों। और तोहरे जीजो का नाई पसंद है हर बार घूमो। आ जाओ ललका, का इतना उ करती हो? अरे बहिन हुआ टहरे आ ही दीदी के यहाँ, बगिया सगिया में घूम लिए, कहाँ बाघ लागत है, के उजार लिया था? हाँ, तनी घूम टहर लियो, देब चली आई कुल कवन इतना। देखा बड़की दीदी सही कहा थी। चलो ललका दीदी और दखिनहा दीदी सब है बाय हमरे लोग। चलो हो पलटू भैया चली। जाओ भौजी, अभी हम मिठौआ में की दुइ तीन आम तूरी के खा लेब, तब जाब। जाओ तोहरे लोग, काव हम्मै सथवै लिहे चलत हिउ? चल रे दखिनहिया, अरे हमरे चाचा के बिटिया कुल अपने मन का हई। अब यह कहिहैं कि कैसा ललका दीदी बेकार लागत है, सथवै टंगिया लिहे जाती घरे। हाँ दादा, नाते बाते बात है। हाँ जीजी, हम यह नाते कह दियन दादा, जुग जमाना बड़ा रद्दी है। अच्छा ला, उन्हन होशियार ही, कुछ नहीं जुग जमाना उन्हन के बिगाड़ी। हे बहिनी, झट से ती लपको हो, बूढ़ा गोहार लगइहैं। कहत रही कि दादा, टाइम से अचार खटाई डार दिया खा, देखा तू बरखा नेउध उठा है, यही लागे नाई देखात है तोहरे लोग के। बिहान कहूँ पट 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 फिर बरसे लगिहैं, तो झुराई नाई। चलो जीजी, चलो। आओ हो ललका जीजी, चलो, चलो, पीछे में है, आई था। हाँ, हमार कहे के मतलब है, बिटिया बेटा रहो, मैं बियाह गौन घर में ठना है, हाँ ही, तो टहरे घूमे तू का करे का? अरे टुनटुन, अपने दीदी का रहिए निहारत रहि जाबू कि हरो मुँह करबू? अरे, अरे, कैथू, कैथू, रुको, रुको, रुको। अरे वाह कुमकुम। अच्छा, तो खाली कुमकुम का चीन्हो, टुनटुन का नाई है? हे कैथुआ, यहर मुँह कर। हाँ, बोलो, काव? सुनो कैथू, टुनटुन हमार और कुमकुम तहार, ठीक है? अरे, हम छोटइये से कुमकुम का पसंद करत रहन। तो हमहू तो छोटइये से टुनटुन का पसंद करत रहन, करिया है तो यसे का। चलो ठीक है, मोटकी तहार, पतरकी हमार। दीदी, मोटू पतलू का जोड़ी का करत हो फुसुर फुसुर? अरे चुप रहो, हमरो तोहरो तो जोड़ी मोटू पतलू खाने का थियू। अच्छा, तू कुमकुम हम्मा अच्छे से पहचानत हियो? पहले गाले पर से हाथ हटाओ। हलो, हटायन। हाँ तो सुनो, काहे नहीं पहचानब? टुनटुन दीदी से पहले मैं बताइ दिया ना कि वह कैथू आवत, हम मिल लेब तब चलब। आओ चली टुनटुन, फिर से अखमुलवर खेला जा चाहे सुर्र। ढेर होशियारी ना बुको पलटू, अब सुर्र खेले के उमर है। अच्छा कैथू, कहाँ रहत रहे ऐसे पहले तू? पूना रहत रहन, अभी जल्दिए आयन है, कमाए लागन ना। हो वाह, देखो ललका दीदी छत पे खड़ी होई के हमरे लोग का निहारत ही, लागत है रखावत ही। हे सही, टुनटुन हम जानी कि तू भुलाए गए होबू। भुलान नाई है केहू का। अच्छा ई बताओ कैसे इतना मोटाई गो पलटू? जब छोट रहो तो दूबर रहो जब खेला जात रहा। तुहू तो मोटाई गई, मोट मोट पंगड़ा है। पापा के साथे जब से बाहर रहे लागन फास्ट फूड ज्यादा खात रहन ना। हमरो यह हाल है, जब से कमाए धमाए बाहर निकरियन तो फास्ट फूडवा खाए के नाते फूली गयन। ना कुमकुम मोटानी ना हम। अच्छा हे सुनो, अब कहियो और मिला जाई तब मुलाकात किया जाई बगिया में सब जने। वह ललका जीजी छतई से ताकत ही, हमरे डरे लागत है। ठीक है, जाओ ना, लेकिन जल्दी मुलाकात किहो। लपक चलो ना, इस सक्के दायरा में आए जावा जाई। सही बात है, चलो सब। ओ ललका का बहिन लोग, ई कहाँ बगिया सगिया में घूमत रही हो? ई पलटुआ तो होशियार हाथ बगलिया बैठा, और हई कैथुआ तोहरे लोग के सथवे आए। देखियो कुमकुम टुनटुन, बुढ़िया रहिया में बैठी रही मचाना लगे। हे कैथुआ, ई ना जान बहिर हई, ठौरे ठौर आमे क पेड़ गाँव भर मा सबसे ढेर हमरे खानदानिया मा है, तो जगह जगह बैठ के रखावा जात है। असो हम यहाँ बैठी है, बड़को वहाँ बैठी ही, मझिलको वहाँ बैठी ही, चार जनी बगिया मा बराबर आवा जावा करत ही, तो हम ना देखब तब के देखी हो? कहाँ चले रे है कैथुआ? अरे हम तो चलेन जहाँ चले रस्ता। बूढ़ा, तोहरे बात का जवाब हमरे लगे नाई है। देखे दीदी, कैथू कितना होशियार है, चल दी नीक करिन। हाँ, यह पलटुए पलट के बैठ जात है। आओ पीछे से भाग चली हमरे लोग। हाँ, चलो नहीं बुढ़िया पकाई यहीं। कहाँ चली हो? घरे जात है, तोहरे लगे बैठ के बतुआ के मौका नाई है। अरे आजी, आजकल के बिटिये बूढ़े पुरनिया लगे नाई बैठा चाहती नहीं। हाँ, जब से आई तब से 20 दाई वही बगिया मा कड़िलाचत ही। अरे बाबू, ललकी बोलियो नाई पावती बाय। चिरकहवा का बियाह ठना है, आने ही आई सब है। अच्छा, चिरकाहे के बियाह ठना है, तब तो जानो बड़े मौके से आई गए हमहूँ। केतना पगार उगार पाई जात है रे बाबू, बहरे कमात है? बढ़िया पगार पाई जाइत है, 40-45 हजार महीना मा। और जनते हुए 40-50 बीघा खेत है, यहाँ गल्ला का निकरी जाल करत है। हे, तब तो ललकी के बहिनिया का बियाहवा करावे लायक है पलटुआ से। अरे टुनटुनवा का बियाह हेरत ही ललका हर वहर। अरे हमार आजी हमरे कराई देती हुई तो 50 डब्बा तुहा करती चमनपरास आन दीत बम्बई से। फुराई रे। हाँ आजी, तब और का, तू झूठ जानत हियो? और जौन जौन कहती हूँ लावा करीत। अरे वह गिलका खजुरवा उजुरवा तनिक ज्यादा निक लागत है बाबू। वो कुल तो माटी के भाव बिकात है बहरिया, लई अइबे। कराए पाइत ललकी के चचवा के बिटिया के बियाहवा पलटुआ से, तो आवा करत बाहर से कुल चीज खाए का, देखो कहा था लावा करब। अच्छा रे बाबू, बतुआ के देखी एक रोज। देख आजी, हमरे आजी का त सखी रहे, और हमार आजी कहिए नाई मरि के चली गई ऊपर, और तैं जियत है आजी, तोका देखि के अपने आजी का हम होसाए लागित है। हे लाओ, हमहू लीप पोत दीती, जैसा तहार आजी तैसा हम। ये रे बाऊ, मानव तो दियो नाई पत्थर, जैसा तहार आजी तैसा हम। अरे हाँ, जैसे वह जीती अगर, तो वन्हे लालच देते लेते हो, तो वैसे जानो वनके सखी रहन हम, वो हमार सखी रही तहार आजी, तो हमही के लेव देव तो बात बराबर होइ जाई। जहाँ कहूँ गए ही अरलोक परलोक मा वनका आत्मा खुश होई रे बाऊ। आजी तू बियाहवा कराए दो ललका भौजी के बहिनिया से हमार, जवन कहबू तवन दियब। बाबू रे, तै तनिक सांवर है, औ गोरहरी बाय, कहूँ बिटियावा मना कइ दे ना करे तौ। आजी तू कहि दिहो सूरत नाई कीरत देखे जात है। बताइ दिहो इतना खेत बारी वाला लड़िका फिर नाई मिली। और जनता है आजी उमिरिया हमार कहूँ ज्यादा थोरो ना है, खाली मोटाई गा है। मनिया टुनटुनाई के साथे खेलत रहन देखत हिउ। हाँ, उहो मोटाई गे तहूँ। आजी तोहरे मुड़े पे हाथ धइ के कसम खाइत है, तहार चमन परास घटे नाई देबे और खजूर 40-50 पाकिट लाग धइ देबे, खायो दिन रात। हाय रे दादा, हमार बस चले तो आजे कराई दी। चिंता न कर रे बाऊ, फुसलाइब टुनटुनवा का। अच्छा आजी चली था, तुहैं तना अपने आजी का देखी कई मुहाई था हम कि जात रहन अपने राही, देखो रुकी के बैठ के चार झोंक बतुआई लिहन। हाँ। और देखियो है कैथुओ सार बहरिया कमात है, आ है कैसे चल दिहिस गांड टेढ़ कई के। अरे कैथुआ जनम का ऐंठुआहर हुआ तब तो चिमिरखिया से रही गे दुब्बरे के। अरे आजी घमंडी है घमंडी। अरे कैथुआ से तो ललकी हमरे कहती बाय कि अपने कुमकुमवा का बियाह कराए, दूबर पातर उहो, दूबर पातर उहो, जोड़िया नीक है। बताओ ले, हमें जुगाड़ लगाव परत है टुनटुनवा करती, यहाँ कुमकुमवा का बियाह कैथुआ से अपने करे कहत ही ललका भौजी। हमरे कामे तो ये बुढ़िया आई, यही का फुसलाई। अबहीं रहबे रे बाऊ? अब चिरकाहे के बियाह ठना है, निबुक जाई तब अब जाब आजी। हाँ, सोचित है, आ हई तो गाँव के बियाह देख ली, ढेर रोज भ गाँव का बियाह हुआ नाई देख पाएन। या त कहे चरक पुतवा, हम तो सोचत रहन हाली जात चमन परास और खजूर उजूर खाए के मिलत भेजवावत। एको पाकिट लाए वाए नाई हे रे बाऊ खजुरवा, तोर अम्मा भेजवाई नाई हमरे घरा। अबहीं तोका जाहू में लम्मा है, बियाह उआह देख के जाबे। बुढ़िया अबहीं बियाह के बात नाई चलाइस, खावा चाहत ही आ जाए। हाय हाय, दुई पाकिट बचा है, कह देबा अम्मा से कि आजी का दई आओ। तब चलो, तब ठीक है रे बाऊ। अच्छा आजी, हम चली था ना, तनी जाई निरहू भैया से भेटाई ली, बहुत दिन भ वन्हैं नाई देखेन। का जनी मोटान है कि वैसे दूबर है जैसे रहे। आ जा बाऊ, पातर डेहरिया ना जा खाओ, कब मोटान है जौन मोटाई, जा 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 भेटाई ले जा। बुढ़िया कचवाई दिस। अब तो देखो ललकी करी टुनटुनो के बियाह पलटुआ से कि नाई, फुसलाइब चाहे जवन होए। आह, देखो कैसे दाई गल के जात है पलटुआ।